का बताई, घर के परिवारन कहिया देखत हो, 9 बज गवा, अबहीं तक ना कोयर आवा ना कुछ, वो भैंस हुआँ खड़ी चिल्लात ही। ओ छोटू, अरे हियाँ आओ हो। अरे बताओ, कोयर पानी आवा कुछ, बल बोलबो कि नाई? का बाली, कुछ हाइए ना है, जाओ काट के लाओ। अब जाई वो करे, का बताई, घर के परिवारन से तो जीव कचाई गवा हमार। बताओ, एक बोझ कोयर नाई आवा अभी तक का। हुआ वही ना आइडिया थे सही से। ए छोटू। का? यार देखो, अभी तक का तो हम गन्ना गोड़त रहन। हाँ। और हमार मन कहते कि चला जाओ, तू ही चरिया काट लो भैया। हाँ, हम ना जाब, हम सो देते ना हो, तू जाओ, तू काट के लाओ। का बताई, ये आज के लड़के पता नहीं काव काव। अरे हो, बाल्टियन बाबू। के हो दिमाग चाटे चला आयो भैया? के हो भैया? अरे भैया, काहे इतना गरमात हो यार? अरे यार, तू काम बताओ, बताई, वैसे घर के काम बहुत पड़ा है, अब तू हम सुने नहीं कि तोहरे पेड़ कोनो बेचे लायक है। सुने हो है? हाँ। के कहा है? अरे अब हमें केउ बतावा है, तब आए हैं, बताओ बेचत हो पेड़वा? भैया, हमरे पेड़ पालो है नहीं। हाँ। और चला जाओ अदे हमरे पटीदार खिया, ठीक है, उनके होई तो बताइहैं, और हमें करे दो अपने घर के काम। बड़ा टेढ़ यार छोटू, हंसुआ उठा लो, जाई हम काट लई तो अरे बताई। सुन लियो भैया लालटेन बाबू, तोहरे तो नाम लालटेन है। हाँ, हमरा है तो। तो तोहरे एक ठो पेड़ है बहुत मोट के, हम सुनेन बाटे। हम पेड़ उड़ ना है। ई का पिद पिद करत है, भाग से। कहाँ जाए हम? चुप रहो, चुप रहो, जा। वो तो दई दो, जौन कहबो, जौन दाम देब यार, हमें काम है। तुहे कैसे पता कि हमरा पेड़ है? हमें नहीं पता है। अरे हम लकड़ी के ठेकेदार हन, भंगारी ना होय हमार। ठेकेदार हो कि दलाल हो? ए यार, हम तुका दलाल दिखाई थे? अच्छा, तू कमवा बताओ यार, वैसे घर के काम पड़ा है बहुत मतलब ज्यादा। हमें एक जने बताए नहीं कि चला जाओ, उनके लालटेन के एक ठो बहुत बढ़िया पेड़ है, खरीद लो, तो हम खरीदे बाटे, तो हमें दे दियो पेड़वा। भैया देखो, ऐसा है, हमरे याद नाहीं आवत है कि हमरे पेड़ है, वैसे हमरे जानकारी में तो नाहीं है। अब हमें समय दो, पता करके हम बता सकी थे तो। तो और केहू के मिल जाई? चला जाते हो, अदे खदेरो से पूछ लेते हो, अगर उनके हो तो दे देते। खदेरू किया? ठीक है, अगर ना मिले तो फिर आई थे तोरे लगा। हाँ, तो देखो, पता किहा आप गाँव में, अगर कोई के होई तो बताई तो। हाँ, ठीक है, ठीक। तेज घाम है यार, दिमाग खराब। कवन हुआ सार घर में खोसे दिया था? अरे वहीं खड़ियाई देते, गड़िया कहाँ रहा था? अरे चिल्लाओ ना भैया, काम है तब आए ना, तोहरे काम है ज्यादातर ओमा। अच्छा, अच्छा, आओ, आओ, बैठो भैया। जय राम भैया। जय राम, जय राम। खदेरू तोहरे नाव है? हाँ भैया, हमरे नाव है। अच्छा यार, बहुत परेशान हो गए, तोहार घरे नहीं मिल रहा है। अरे अब थोड़े गांव से हटके बनाए लिया ना, गांव में वो तो जान जाते हो। गांव में रास्ता वास्ता का बहुत दिक्कत होत है ना। हाँ। अभी बहरे रोड के अपन चाहे जैसे आओ जाओ, कोनो दिक्कत ना है ना। हाँ, आप चाहे जहाज लेके आओ तब। तो भैया हमें वही भेजी नहीं लालटेन। लालटेन? हाँ। हे लालटेन तो हमार पटीदार हुए हो। हाँ, तो वो नहीं भेजी नहीं कहनी कि तोहरे एक ठो पेड़ कोनो बेचत बाटे तो यार खरीदे। अब पेड़ तो हमरे है भैया, लेकिन ओका बचाए के रखियन यार, ससुरार भेजवाए के है, बेड वेड बनवाई है। अरे तो बेच देते, जोन कहते जोन दाम दे दी। ना आए, हम ओका ना बेच पाए भैया, साली के हमरे जान लो कि शादी ठना है, और उन्हीं के दे दिहन अपने ससुरार, ओका हम बेच ना पाई। अरे तो तुका पैसा दिया, साली का दूसर बेड खरीद के दे दियो। अरे भैया, अब यार सागवान कह के दियत है, हाँ। मिस्त्री लोग और लगाए दियत है सिरसो। तो सिरसो तो बढ़िया हुआ था। नाहीं ठीक होता भैया। हाँ। अब तू बताओ। तो भैया बेच दियो हो, जोन का भाई दाम दिया यार, काहे पीछे ए भैया, मूड ना खराब करो यार, हम बेच ना पाए, वो लालटेनवा सार बहुत हरामी है। वकरे पेड़ जान लियो ई, इतना मोट मोट लाग है। अब यस तेस ना कम से कम 50-60 पेड़ लाग है। वह बताए पाई कुछ, और हमरे भैया समझ में ना आवत है। तब का करी बताओ? वही किया जाओ। बड़ी मगजमारी है यार, वो तोहरे खिया भेजत है और तू उनके खिया फिर भेजत हो। अब तब का करी भैया, हमरे रहा पेड़वा, हाँ। लेकिन अब हुए हार के ससुररिया दिया ही खयार। क्या मतलब, तो अपना साली से कुछ चक्कर उक्कर तहार हुई? भैया उल्टा तो बोलो ना, पेड़ खरीदे आए हो, पेड़ खरीद के आपन तू चला जाओ, हम ना बेच पाए। का हाँ, तो जिंदगी पहली बार सुने ना कि अब अपन खुद का पेड़ कटवाए के साली करते बेड बनवा के। हाँ तो दिया, दिया, तू का कह लेबो भैया, हम तहार कोनो दिक्कत है? वैसे तो का कोनो से खोज बोटस कम नाहीं लागत हो। हाँ तो जाओ, नहीं तो अब जौन ना बनी तौन बनाई दे। अरे जाई तो भैया, काहे इतना चिल्लात हो? बताइए, घर के लड़कन से चार रोज से कहे थे कि घर का टिल्लू पंप बनवाई दियो, लेकिन समझ में नहीं आवत, अपना करे के पड़े तब समझ में आवत। लालटेन भैया, का तो सब पतुरिया नाच नचाए हो यार? का यार, तू दिमाग खाए हो हमार? अरे वो भेजा था तोहरे लगे, तू भेजा था उनके लगे, वो कहते हमरे पेड़ ना है, तू कहते हमरे पेड़ ना है, कवन बात है का भैया? कहिस खदेरुआ? वो कहते हमरे है, जो हम साली का बेड बनवावे करते रखे हैं पेड़। अरे वो बहुत होशियार मनई है यार, वो बेचे हुए कोनो मोट रकम पे है, तुम्हें दी हुई नहीं। अरे तो हम तो दाम देत रहन, फोकट में थोड़ो लेत रहन। जाओ कहूँ मनते देख लो गमुआ में यार, भैया हमार दिमाग ना खाओ, काम करे दो हो। अरे ए, हंसिया लायो हो? मिलते ना। अरे तुहे नहीं मिले, बस सोए कह दो, तब तोहरे समझ में आई, तब तू ठीक रहबो। तबीयत खराब कर दिया तो हरदम, हैं? तू बताओ भैया, का मुड़ो चढ़ा हो? अरे यार, नॉर्मल तनी भर बोलो करो। हाँ, बताओ, नॉर्मल भैया, बताओ। मतलब, कहत रहन कि कुछ 100-200 ज्यादा ले लियो, 1000-2000, लेकिन दे दियो, हमें काम है यार, 2 महीना हो भैया, ऐसा है ठेकेदार, तोहे हम बताई दी। हाँ। हमें कुछ समय दो, हम पता करके बताई देब तोहे यार, दिमाग ना खाओ हमार। तो बताओ, अब कहाँ जाई? अब जाओ, देखो कहूँ मनते, हमें एक आध दिन का समय दियो, हम देख के बताई देबे तुम्हें, और हमें काम कराई दियो। तो पता करके तो बताओ भैया। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। जाओ। अब चलो, दिन भर भैंस खवाओ, यह करो, वह करो। जय राम बाबा। जय राम। ई बताओ, केउ पेड़ बेचत है तोहरे गउँवा में यहाँ? पेड़ वेड़ के भैया जानकारी नहीं है। अरे, कहूँ हो तो बताई दे, तो बहुत जरूरी रहा। अब जरूरी भैया हम ना बताए पाइब। हाँ। लालटेन के पास जाओ यार। अरे, लालटेनवे के लगा गए ना, तोहरे लगा भेज दीस। तो हमें नहीं पता भैया। का बताई, बड़ी मुसीबत वाली बात है। मतलब, लालटेनवा के लगा मिल जाई पेड़वा? हाँ, हाँ। अच्छा, ठीक है, तब चलिए थे, और का। का बताई, देखो ये लड़के, अरे अभी तक के बोरा नहीं हटाए पाए। अरे कौनो और घानी दे गए, वो पेर दियो। अरे हम तो पेरिन दिया बाप, तोहरे सब का करत हो, खाली सोवे कह दियो बस। चलो हंडलिया लेके आओ जल्दी। का बताई, देखो हमन पानी नहीं, अभी एकर बोरा नहीं खोला गया है। अरे लालटेन भैया, जय राम। जय राम भैया। ठेकेदार भंगारी, तू तो और दिमाग चाटे हो, कहाँ रहे हो बताओ? तू ही तो कह रहो कि 2-4-10 दिन रुको तो बताई पेड़वा। 2-4-10 दिन होई गवा? नाहीं भाई, तो 3 दिन कम है। हाँ, बताओ। गए ना घर तो मिलबे नहीं कियो, तो हुआँ का मनई बताइन कि लालटेने को एकरे बस के बात है, पेड़ वेड़ के। तो ऐसन है। हाँ। दिमाग तो बहुत खाई ली, सब कचवाई दी, सब रुक जाओ, का कोनो हमें बनावे के पड़ी रास्ता। का भाई? हाँ, तो ऐसन है। हाँ। सही खरीदबो? अरे भैया, खरीदे के ना हो तो 15 चक्कर तोरे घरे यार। देखो, आज रतिया हम जब बोलले नहीं, हाँ। तो बहुत सोचेन। अच्छा। तो हमरे बाबा रहे, वो सपनों में आए तो बताइन कि बच्चा तू परेशान ना हो। हैंडलिया कहाँ है? अरे तोहरे तो और जो खाए हो, जाओ देखो, एक हो परा हुई हो। तो सुनो, बाबा हमरे आए सपना में ही है। हाँ। तो कहेन, "बच्चा तू परेशान ना हो लालटेन।" हाँ, हाँ। ऐसन है, एक पेड़ हम जंगलवा बैरिया, जौन जंगलवा नहीं है, हाँ। वही में हम लगाए हैं। और चला जाओ, भंगारी ठेकेदार जे आवत हैं, हाँ। उनके हाथे बेच दियो। सपनों में कहीं नो? अरे भैया, वो जैसे टेंशन बना रहा तोहरे पेड़वा खातिर ना, तो जब बोलन तब वो सपनों में बताइन हमें। अच्छा। तो ऐसन करो, हाँ। अब चलो तुम्हें हम वही पेड़वा दिखाई दी, लेकिन तो यार, पहचान नहीं जंगलों में कैसे जान पाइबो कि हमार दादा कौन पेड़वा लगाए हैं? अब जैसे सपनों में आके बताए नहीं, वैसे वो बताए नहीं कि हम जौन पेड़वा लगाए हैं ना, महकत हुई। हे, तब चलो, देर ना करो यार। तब चलो यार, वहू से पीछा छूटा। तो दाम दे दो। अरे, तो दाम तो लेबे करब हो। ए भैया, देखो, अपने बप्पा से कह दो, का घानी पेर दे हैं, और वह हम आई थे, पेड़ दिखाई लाई हम। ठीक है, चलो। तो भैया, चली था जंगल में सीधे। हाँ, तब चलो, देर ना करो, हमरो घरे बहुत काम पड़ा है, गन्ना झुरान जात है। आप चलो, ये चली, हिला के। अरे भैया। का हो? कितना दूर है हो? अरे चलबो मर्दे, पहुँच गए हो। वैसे यार घर वाले खोपड़ी चाटे रहत हैं, तू और चाटे हो। चलो पहुँच गए हो, बस 1 से 1.5 किलोमीटर हुई। जंगलवा कितना दूर यहीं से है? अरे 2 किलोमीटर हुई हो, चलो। ऐसे तेलवा हमरे में कम है भैया। तब हिमे ठेकेदारी तू करत हो? अरे ठेकेदारी नहीं करते, लेकिन तो हिसाब से तेल वेल भराए थे ना, ऐसे धंधा पानी चौपट है हमार। अरे चलो आज जवन तुम्हें सौदा दे देब ना, हाँ। कि तू जिंदगी में याद करबो हो। अरे वो तो तोहार फर्ज है भैया। तब का करी भाई, देखो तुहू यार गाँव में घर के ठहरत हो अगर जोड़ा जाए तो। अब वही ना, अब देखो तोरे घर 10-15 चक्कर दौड़ दौड़ आए बाटे। हाँ। हाँ। यही कहूँ तो ना है पेड़वा लालटेन भैया। अरे नाही हो, चलो हम बताई थे यार, अब पेड़वा हमार दादा लगाए रहे तो हम जानब कि तू जानबो? नहीं तो हम कैसे जानब हो? हाँ तो परेशान ना हो, चलो तू चले रहो बस हम बताई थे। अच्छा, अच्छा। चली तो भैया, ज्यादा दूर तो ना हो, तेलवा का डर लागत है खत्म ना हो जाए। अरे चलो ना होई तब है ये कई दिन जाई चली हो। नहीं चौक में तो यार कल हम तीन चार चक्कर चलाई ना, इंजनवा खराब हो गया। दो मर्दे, ई किहा जब बैटरिया चार्ज हो जात था तो तोहार गड़िया ना चली। अच्छा, हाँ यार, ये कौने गाँव में आया भैया? अरे, गाँव ना होए, पुरवा होए हो। अच्छा, अच्छा। हाँ। अरे लालटेन भैया। देखो, ऐसे संभर के ना, ऐसे गढ़ा है भैया। जंगलो तो आई हो। हाँ, हाँ, तो बस चलो, अब बताई थे कहूँ हो। हाँ। यहीं कहूँ तो ना है पेड़वा। अरे चलो बताई थे हो, देखे के परी, हमहू का सोचे के परी। तो तोहरे दादा कितना बड़ा गर्ज कैसे रहा कि बीच जंगलवा में पेड़ लगाए थे हो? अरे अब देखी थे कहूँ अंदाजे के परी हो, देखात नाई, लेकिन चलो बताई थे। हाँ। अच्छा भैया। रोको, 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 रोको हो। तो कहाँ चलो। है भैया लालटेन बाबू? अरे, ओहो, भैया घूमो ना हो, चलो देखी। यही तो हुआ यार। ए, यहरिया अइबो, तुहें कैसे पता हुआ है? बस देखे, वो ललचाई जात हो जुरते। अच्छा, यही हुआ, यही हुआ। ए, चलबो, तू तो दिया के ललचात बहुत हो ठेकेदार। अच्छा यार, ई तो ना हुआ हो। ये लालटेन भैया, ई तो ना हुआ? हाँ, रुक जाओ, सूंघ के देख ली। नाही यार, अरे मर्दे, वो खुशबू हम जानी थे, तुहें नाहीं पता है, आओ। ए, याद नहीं होई हो, याद नहीं। दो। अरे, हमरे दादा के लगावा पेड़ हुए तो और मोट होई हो। अरे, तोहरे दादा कवन जरूरत जंगल में पेड़ लगावे के यार? नाहीं ना हो यार, हमरे दादा के सकलियो ही मेर नाहीं रहा। काहे दौड़ावत हो भैया यार, जंगले में कहाँ तो पेड़ हेरे पैबो, कौनो ठो दिखाई दियो हमें। अरे, कौनो कैसे दिखाई दे, जौन हमार दादा लगा है, वही दिखाई, नहीं कहूँ बच जाबो, तब हमें कहबो। हाँ यार। ये तो ना हुआ। हे, आओ, लागत है, यही हुआ। अरे भैया, हम ना चल पाइबे यार। तब हम ही काहे परेशान कि हम बूढ़ पुरनिया होई के दौड़ा। अरे यार, ये उठाओ यार। काय होई, हुए यार, कौनो तुका पता ही ना है, तोहार दादा कौन पेड़ लगाए। हे, लागत है, यही हुआ, यही हुआ। ये हुआ? हाँ, कुछ लागत है, कुछ लागत है ठेकेदार ना कि यही पेड़वा हुए हो। भाई यार, एकरे तो जैसा शुगर हो गवा है यार। हाँ यार ठेकेदार, वो सपनों बताइन ना कि दूबर पातर ना है, तो मर्जिहा लागत है। अच्छा रुक जा। यार, तहार दादा कौन देर के कि सपना में आके तोका बताए ना कि पेड़ हम जंगलों में लगाए हैं? कब वो अपने आँखिन से अरे बस, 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 जान गए, वो अड्डो बताए ना, भूल गए रहा। अरे आओ, आओ, बस, बस, निशान लगाए हैं दादा हमरे। अच्छा, अच्छा। हाँ। ए, यह दे है हो, यह दे, यह निशानवा ला के देखो। हाँ, हाँ, अरे बस, बस, दादा, बस। कमाल का यार दिमाग। अच्छा देखो, जल्दी देखो, ये बताओ पसंद आवा? अरे भैया, धन्यवाद यार। लाओ, लाओ पैसा लाओ, हम चलिए। अरे कुछ दाम दुकान तो तय करबाओ। दाम दुकान एकर देखो, 1,66,990 रुपया लेबे। अरे भैया, पेड़ देखो कि सोना। अरे सोना नाहीं, डायमंड हुआ है। हाँ, जल्दी लाओ बाबू, देखो इतना देर तो ऐसे हमार वो का कहत हैं वो समय खोटी कइ दिहो। अब भैया गर्ज हमार है, 1,66,000 सीधा डाल दी थे। नहीं, 90 रुपया काट दो, 1,66,900 रुपया दियो। लाओ गूगल पे खोलो। ई का हुआ है? गूगल पे। ई गोबर पे हम नहीं चलाई। अरे गोबर पे ना, गूगल पे मोबाइल में तोहरे डायरेक्ट भेजवाए। वो मोबाइल वोबाइल वाला काम नहीं, नगद दियो, नगद। अरे तो कैश कहाँ मेरे लगे है यार? तब ऐसे चल देत हम उठाए यार धंधा करे। ठेकेदार लोग कैश लेके नहीं चलते, रस्ता से हमको मार के छोड़ लेते। तब चलो भैया, तो हम बेच ना पाई। चलो। अरे सुन को यार लालटेन भैया, यार 5 लीटर तेल हमार खर्चा करवा दो यार, फिर का तुम बेची ना पाई पाए। मने हमार 2 घंटा खराब कर दियो ई महीना। 5 घंटा जंगल में दौड़ावत हो, एकर के जिम्मेदार हुई? तो बताओ, दूसर पेड़ पे कहूँ दिखाई दियो, कहूँ केहू शिकायत कर दिया तो आज पेल जाबो। तो जौन हमार दादा लगाए रहे, हम वही पेड़वा दिखाए ने भैया तुम्हें। तो ठीक है, तू नगद ले लियो, हम पेड़वा कटाए नगद दियो, हाँ, नगद दियो। तो पेड़वा कटाए लियो, काल हम पैसा दे देब। ना, ये कुल काम नाहीं होता, तो हमें नगद दियो, हम चलिए अपने रास्ता। लाओ, जल्दी लाओ, हमें देर नाहीं है यार। यार, दिमाग खराब किया है। लाओ तो रुपया लाओ यार, हम चली। ए यार, दिमाग खराब किया, लियो यार, कैश है पूरा, गड्डी है। कम वम तो नाहीं है? अरे गिन ले, थोक लगा जय राम चलित है। हे ठेकेदार, हमें छोड़ देते हो घरा हो। बा भैया, तेल हमरे में ना है, तू जाओ, हम ये कटाओ बंदोबस्त। अरे अभी तोहार भवा, तू कटाओ चाहे ऐसे खड़ियाए रहो। जा यार। अच्छा तो जय राम जी। जय राम जी। हाँ, जाइत है। अरे भैया, बहुत खुशी हुआ, कम से कम ये 5 लाख का पेड़ है, एका बेचब आराम से। एका इतना बढ़िया बढ़िया पटरा निकुरा है, एकर बेड सेड ही लगनिया में बेचवाए के कम से कम 5-6 लाख का तो का धन बनइबे करब। लाओ फोन कर दी, काटे वाले आवे। हेलो, अरे भैया, कहाँ हो? खाना ना खायो? तो आओ, ये बैरा जंगलों में यहाँ तो पेड़ काटे के रहा हो। हाँ, तीनों जने चलाओ का फटाक से कटवाए के और तुरंत लाद के लेके चले थे। ठीक है, आओ। कितना देर में? 10 मिनट में। ठीक है, ठीक। अरे भंगारी, तुहू सोचबो कि केहू के पाले पड़ गए ना है। खूब पेड़ पेड़ करत रहो। तू कर हो कई दी फॉरेस्ट गार्ड साहब का फोन, बस सब इनके जौन है मुरहवा हो जाए ढील। है नंबर अवै नहीं मिलब जल्दी। हाँ फॉरेस्ट गार्ड साहब, अरे हम लालटेन बोलित है। अरे ये बताओ, कहाँ हो आप, ड्यूटी पे हो? अरे तो बात ऐसा है, एक ठो कोनो दलाल आवा है तोरे जंगलवा में, पेड़वा एक ठो काटत है, वो बहरवा वाले रस्तवा पे यहाँ। हाँ, अरे रंगे हाथ पकड़ो का, तोहरो प्रमोशन हो जाई। ठीक, ठीक साहब, जल्दी पहुँचो ना, बहुत जल्दी लेबर ओबर बुलाए है, जल्दी से कटवा के लाद के लेके चला जाई। हाँ, हाँ, ठीक। कहाँ रह गए कुल, वही ना दिखाई परे काटे वाले हो, तो जंगल का मामला है, भले ओकरे दादा के पेड़ हुए, लेकिन तो ये सब ये कहें कि सरकारी पेड़ कटवावत है। कहाँ रह गए यार? ला तो नापी डाल यार। एक, दुई, तीन, चार। कई बित्ता के 1 फुट होते हो? का रे भंगरिया, तब सरकारी पेड़ कटवावत है? अरे साहब, ये सरकारी नाहीं हुआ है। हाँ, तब का हुआ है? ये तो एक जन के दादा का पेड़ हो लगाए रहे। अरे दादा के सरकारी पेड़ हुआ, तुमका मार डारब। अरे साहब, ये सरकार तुमका हम बहुत दिन से तार शिकायत बहुत मिलत है, लेकिन आज तू पकड़ गयो भंगारी ठेकेदार। तू ठेकेदारपन करत है। अरे साहब, सुनबो हमार बतिया। हाँ, सुनाओ। ई लालटेनवा के दादा लगाए के रहे जंगलवा में, यहाँ सपना में आए, पता ही नहीं कि जंगलवा में पेड़ लाग है। अरे वो बहुत हरामी है यार, बहुत जन के ऐसे हम बहुत जन का पकड़ चुके हैं, आज तू पकड़ लिहन, तहार बहुत शिकायत मिलत रहा। अरे साहब, विश्वास करो, हम बेईमान ठेकेदार ना हैं, बहुत ईमानदार मनई हैं। ईमानदार हो तो सरकारी पेड़ कटवावत है, ईमानदार हो तू? अरे साहब, सरकारी पेड़ ना हुए, वो तो दादा लगाए गए रहे। अरे तू जंगले में पेड़ कटवावत है, सरकारी ना हुए, पहले देखो अरे बगलिया तू। कहाँ फंसाए दी यार? साहब, हम ओका बुलाए ली। हाँ, बुलाओ। साहब, कुछ खर्चा उर्चा चाहे तो बताओ। अरे तू हमें दलाल समझे हो यार अपने मियर? नहीं, हम दो चार 10 हजार घपला करी, हम शायद सोची आपो करत होबो। अरे तू करत हो, हम नाहीं करी थन। कहाँ भैया लालटेन? अरे तो मैं पेड़वा लगा चला आयो, साहेब आहे पकड़े लिया था यार, बताई दो कि हमार दादा पेड़वा लगाए रहे ना। आओ भैया जल्दी आओ, आवत है साहेब। हाँ, बुलाओ। सरकारी पेड़ ना है साहेब। अरे तू देखो यार, जंगल में खड़ा है, यहाँ बगिया उगिया में नाहीं खड़ा है वो। हाँ, ये मने जंगल तो, अरे आए के भंगारी। का भई हो? लालटेन भेजे रहा। का करे हमें बुलाए हो? बताओ साहब का किधर दादा खड़ा हो? साहब का हाल? ठीक है यार, ये सरकारी पेड़ काटत है, कहते कि बगिया उगिया में ऐसे हम काटी तन खरीद के। सरकारी पेड़? अरे तुहें डर नाहीं लाग हो? अरे ई बताओ, ई जंगल ना हुए? तो मने ई के ना कही कि जंगल हो साहब? हाँ। अरे ये का कहा था यार, तोर दादा पेड़वा ना हुए ई? हमरे दादा पेड़वा? हाँ, जो दाना बेच के गया, भुलाए गया यार। मने हम ई सरकारी पेड़ बेचबे हम? सरकारी कहाँ हुई? तोरे दादा नहीं लगाए ना, सपना बताए। दादा दादी के पेड़ ना हुए। सुनो, हमरे दादा एक ठो अमरूद के पेड़ नाहीं लगाई ना, तो लोग ही इतना मोट पेड़ लगाई दी। साहेब, एका पकड़ो, अब लइके जाओ, एका उल्टा टांग दियो, ये बहुत पेड़ है। बहुत पेड़, अरे इनके बहुत शिकायत मिलत है यार, साहब, सही। लेकिन आज पकड़ पान है। तू लालटेन हमरे अरे, साहब, ना। अरे सुन बे यार। का सुनी यार? का फंसा जाता यार, बता साहब का कि यार आप तो मने कोनो प्रूफ है कि जौन हम एका बेचन है? कौन प्रूफ है तोरे लगे? लाओ दिखाओ, हमें तो जानी है। हाँ, प्रूफ दिखाओ हमें। प्रूफ? हाँ, दिखाओ। यार, इस कारण ऑनलाइन पैसा ले लो, प्रूफ रहे हमरे पास यार। कैसा ऑनलाइन? गूगल पे से जौन भेजल रहे हैं। मने साहब, जब हम अइबे नहीं किहन, ऐसे हमें तो अब फोन करके बुलाई नहीं आप एक समनवा। हाँ, अब्बे है हमरे समनवा, तू बुलायो है। हम ना जानी साहब, तोहरे दू जने निपटो, हमें चलाई दियो। तू बहुत बड़ा दलाल आदमी है यार। साहब, कुछ ले लो, छोड़ दो साहब। कुछ उछ ना है, तू आज पकड़ा गए है, अब तुमका चलो बहुत मारा बात तुमका, अधमरा कह दी, अब चलो आज तू। साहब, कहाँ ले जाबो? जेल में ले चलब। जेल का के ले चलबो? चलो, वहीं। 8-10 साल के जेल हुई। 10? हाँ। चलो। कुछ, कुछ साहब, कुछ। अरे। कुछ रफा दफा कर लो यहीं। रफा दफा नहीं, चलो, चलो, चलो तू आज, आज चलो तू, चलो। चलो तू आज। साहब, अरे, अरे, ई कुल नाहीं चली। या साहब, सुनबो हमार बतिया। हाँ, सुनाओ। कहत रहे ले लो चाहे 50,000, लेकिन हमें ई कुल नाहीं, चलो तू ऐसे। आज तुमका 10 साल के जेल गरुआ में, चलो बैठो। साहब, बैठो, भागे के जुगाड़ ना लगाओ। तू कम चलाए पावत हो मोटरसाइकिल, तू ही बैठो, हम ही चलाई। हाँ, बस तू गढ़ा हम कुदाई दियो, अपना भाग लियो, चलो बैठो। रसरियो नहीं लाइन है यार, कुछ बांध ली। लालटेनवा, अरे हम साहब भगबे ना, इतना ईमानदार मनई हन, भगबे ना, चश्मा लगा ली। ईमानदार हो, सरकारी पेड़ कटवावत रहे, ईमानदार हो तू। वाह, लियो, गाड़ी वाड़ी तो नहीं खराब करे रहा तेरे।